वीडियो को लास्ट तक देखिएगा, बहुत मजा आएगा। ए बाऊ, बाऊ हो। का रे भैया? गोड़ रखत हई बाऊ। खुश रहा, खुश रहा लाला। तोहार मेहनत सफल होइए, हम नौकरी पाइए। नौकरी पाइए? हाँ बाऊ, पुलिस बनिए। दुहाई भगवान की, बहुत बढ़िया करे, जौन हमरे लड़का के नौकरी देवा जाए, अब हमार गरीबी दूर होइ जाई। बाऊ, सोनुआ हमार पक्का दोस्त हो, हमरे बिना बहुत मेहनत कर रहा, जाई ओके बता दी, वो बहुत खुश होई सुन के। जाओ बे, बता दे, जे जे तोर यार दोस्त हो, सबसे बता दे। ठीक बा बाऊ। जाओ। सोनू, ए सोनू, सोनू हो। अबे वहाँ का चिल्लाते है या बैठा है, पगलन में चिल्लाते है सारे। ये कहाँ बैठा है? ये का बैठा है? कुछ ना, कौनो काम रहबे ना करे, ऐसे बैठा रहे, बताओ। अरे देखा, कई सारी नौकरी पाइए, पुलिस होइए। अरे सारे झिंगना, ते तो वर्दी पहिरे है रे। समझ ले, एमे तोर बहुत बड़ा हाथ है भैया, हमरे वर्दी पावे में। अरे अब मजा आई, हमार गाड़ी उड़ी पकड़ाई, तुरंत छुड़ाई देबे। तुरंत छुड़वा देबे, एको मिनट ना लागी। अरे झिंगना, मजा नीक लगत सारे तोर अपना वर्दिया देख के रे। चल ठीक बा, अच्छा भैया, साँझे के मिले, जाते इतनी बेला ड्यूटी पे। जाओ, अच्छा जाओ। ये सुरती बनाए तोहार काम चली? इतना दिन से तू नौकरी करत है, ने को मुजरिम पकड़ा, ने को एनकाउंटर करा, बतावा तोहार प्रमोशन कैसे होई? का करी साहब? का करबा, कोनो बड़ा मुजरिम पकड़ के लावा। का रे भैया, कैसन मुँहा गिराए आवत है? का बताई बाबू, कुछ ना, बहुत परेशान है ये। अरे बताओ, काहे परेशान है लाला? बड़े साहब कहत हैं, न तू एको मुजरिम पकड़ा, न एको एनकाउंटर करा, तोहार कैसे प्रमोशन होई, जिंदगी भर ये करबे? का रे भैया, तब का करी हम? का तू बाबू करबे, जौन करब तौन हमहीं करब। देख भैया, कुछ कर जरूर। ए भैया सोनू, हम तोरे लगे जात रहे, कहाँ जात है भैया? का भाई, बतावा। अरे हमार झिंगना नौकरी पाएस पुलिस के, बड़े साहब कहत हैं, न आज तक इनकाउंटर करन, कौनो चोर पकड़ा, तोहार प्रमोशन कैसे होई? बड़े चिंता में बा भैया। प्रमोशन ना होता? अरे भैया, हम का बताई, हमरे कुछ समझे में ना आवत, हम का करी, कैसे ओकर प्रमोशनवा होई? पहली बात, वो जहाँ चाचा नौकरी पाए हैं, वहाँ बदमाश उदमाश ज्यादा है ना, तो कहाँ से प्रमोशन होई ओकर सारे के? तब का करी भैया हम सोनू? चल अच्छा, कौनो दिमाग लगावत है चाचा, परेशान मत हुआ। कुछ जरूर भैया दिमाग लगाए के ओकर प्रमोशनवा करवा दे। देखत है अच्छा चाचा। ठीक हो। तू यहाँ सरऊ पुलिस की नौकरी करत है, सोनुआ घरे में चोरी कर ले। घरे में चोरी कर ले? कुल चोरा ले जी सारे। बात मत घर में चोरी। सोनू, ए सोनू, सोनू। के हो? अरे सारे, तो हमरे घरे में चोरी करे, तोके पता हम अच्छे से कि पुलिस है, ओकरे बाद? अरे हम तोरे घर में चोरी ना करे। नहीं तो करे, चल थाने। साहब, हमरे घर में जितना गहना गुरिया रहा, कुल ही चोराए लिहेस। बहुत बढ़िया तू काम करा है, जौन इतना बड़ा मुजरिम पकड़ के लेके आया है। अब तोहार प्रमोशन हम पक्का कर देब। चल सोनुआ, कम से कम जेल जात जवावत हमार तो प्रमोशन तक करवाए दे। झिंगन भाई, तोर बहुत हमें चिंता होत रहा है, प्रमोशन ना होता, तोरे प्रमोशन में बदे हम तोरे घर में चोरिये करे रहे। अब अपने बाऊ कह दे जाके सामान कुल उठा लावे, हम जाते ही जेल। प्रमोशन में बिना चोरिये कर रहे? हाँ भाई। साहब, हमें प्रमोशन ना चाहिए, लेकिन एके जेल मत भेजा। चला, ठीक बा। चल भैया घरे। झिंगन भाई, ते हमार चिंता मत कर, जो प्रमोशन ले। अरे यार, ऐसन प्रमोशन में आग लगे जाए, जौने प्रमोशन खातिर हमें अपने दोस्त के जेल भेजे।